अरे अभी लाले लिपस्टिक क्रीम पाउडर लगावत आवत हैं। ठोड़वा रंगत होई ना गुलाबी गुलाबी, जैसे कुकुरा के मांस खा रहा। अब लोभड़ के आई। हाँ माँ जी, क्या करने के लिए बुलाई थी आप मुझे? कही था ना। दोस्तों, आज का यह वीडियो बहुत मज़ेदार है, तो आप लोग से गुजारिश है कि आप लोग इस वीडियो को पूरा देखिए जरूर, और प्लीज लाइक, शेयर, कमेंट जरूर कीजिए। ई का रे, ई का करत है? तोरे लाज शरम तनिको नाहीं है, कुल शरम है, कुल घोर घार के पी गए है। हगे उगे नहीं रही का सबेरवा तू? तू यहाँ शंख बजाए आए हो हमरे लगा? ई खातिर तू हम बुलाए रहन या? आए, ई पादे खातिर बुलाए रहन तू हम? हमरे लगे गन्हावे आई गई अख बिगनो। ओहो मम्मी जी, आप इतना गुस्सा क्यों हो रही हैं? हम समझ ही नहीं पा रहे हैं। पेट में गैस बन गया था तो छूट गया, तो इसमें मैं क्या कर सकती हूँ? गैस को थोड़ी ना रोका जाता है मम्मी जी। और वो जो आपके लड़के हैं झिनकनू, वो मुझे इतना चाट चाउमीन बर्गर खिलाते हैं कि मेरे पेट में गैस बन जाता है, तो मुझे पादना ही पड़ता है मम्मी जी। क्या करूँ, या तो आपसे पूछ कर पादूँ, यहाँ पादूँ, वहाँ पादूँ, कहाँ पर पादूँ, मैं आपसे पूछ कर ही पादूँ क्या? आप ही बताइए मम्मी जी, मैं क्या करूँ, बताइए जरा आप ही। आप जानती हैं मम्मी जी, तब भी बोलती रहती हैं हमेशा। मैं चाहे जिधर पाद लूँ, ये मेरा घर है, मुझे कौन रोकेगा पादने से? तो हम का कही था बच्चा, हमार दुनो जन सहेलिये ही ललका और दखिनहा, उन्हीं दुनो जन आवे वाली ही नहीं। अरे बाप रे बाप, अरे रे रे रे, कितना तेज बदबू मारा थे दादा। का खाए रहे, का खाए रहे रे? सरल मछरी उछरी खा लिए रे का? इतना जोर से गन्ह आवत है जौन। भतार काटो अख बिगनो, कितना गंदा पाद मारे दिन। राम रे राम, सांस नाई ले जात बा। पूरा कमरवा गूंदत है दादा रे दादा बदबू से। क्या करूं मम्मी जी, बर्दाश्त नहीं होता है, निकल जाता है, काबू में नहीं रहता है, गैस ही तो है। मम्मी जी क्या करूं, छोड़ देती हूँ इसीलिए। अरे दुल्हनिया, बस कर दादा, अरे बाप रे बाप, अरे माई हो दादा, इतना पदाई, अरे दादा रे दादा, तनी कम पादो, नहीं फाट जाई तहार पेटीकोटवा पादत पादत। अरे मम्मी जी, छुए जाते धका धक पी पा पो पावम। मेरे पादने पर इतना ध्यान क्यों दे रही हैं आप? आप बोलिए जो बोल रही थी। वो तो कार्बन डाइऑक्साइड है, वो तो छूटता ही जाएगा, उसे कंट्रोल में कौन कर पाता है? उस पर ध्यान मत दीजिए मम्मी जी। अब बताइए, अब क्या बोल रही थी, बोलिए। देखो दुल्हन, हमार मान सम्मान इज्जत तुम्हें आज हमार रखे था कुल। हमार दुई सहेली आवत ही ललका और दखिनहा, तोहरे आगे हाथ जोड़ी थे बहिनी, उनके सबके सामने पादे ना तू। अगर दुल्हनिया 2-4-10 मिनट के खातिर उनके सबके सामने आइबो करियो, तो अपन पाद मिरोड़ लिहो, रोक लिहो ओका। अगर जो पाद दिहो उनके सबके सामने, तो समझो तू हमार नाक काट दिहो। तो बहिनी हाथ जोड़ी थे तोहरे आगे, उनके सबके सामने ना पादियो। भले उनके सब चल जाए तो रतिया भर खूब पाद, पी पा ठुस ठस फुस फस फस खुस, जौन मेर तोका पादे को तौन मेर पादे, खूब बाला भर पादी है, लेकिन उनके सबके चल जाए दिहे तब। तोसे हाथ जोड़ी थे बहिनी, हमारी इज्जतिया राख ली है आज, नाही तो उन्हरे जइहे गौवा मोहल्ला टोलवा में ऐसन मेर गन्हाइहैं। कहिहैं बड़की जिज्जी पतोहिया अधनंगी तो रहबे किही, और पदनहियो ही, यस के पादेली, यस के पादेली कि ओकर कौनो सीमे नाई है। हाँ तो बहिनी, पदिया उदिया ना, कह देत हम तुमसे। अरे बाप रे बाप, इतना सड़ेला पाद। छी, छी, छी। अरे मोरे माई रे। देखिए मम्मी जी, कोशिश तो पूरा करूंगी, पर गारंटी नहीं ले सकती हूँ मैं, क्योंकि वो मेरे काबू में नहीं है, इसलिए मैं गारंटी नहीं ले सकती। बड़की जिज्जी, जा दुल्हन जा, अंदर जा दुल्हन, जा, जा। लेकिन हम जौन बात कहे हैं दुल्हन, वो हमार बात याद रखियो। जा, अब जा अंदर जा, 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 जा अंदर जा दुल्हन जा। अरे आवा, आवा ललका बहिनी आवा, दखिनहा बहिनी आवा, बैठ जा, बैठ जा दुल्हन। तब और कहो बड़की जिज्जी, अपने जियरा का हाल चाल। अरे बहिनी, हमार तो कुल ठीक ठाक बा, आपन बताओ। अरे बड़की जिज्जी, हमन के तो ठीक बा हाल चाल। और कहाँ बा तोहार पतोहिया, नाई देखाथी? काम काज बड़े से करत ही और ठीक ठाक से रहत ही कि नाई? हाँ बहिनी, हमार पतोहिया तो ठीक ही, कमो काज करत, सबके देखो भाल करत ही, खाना पानी बनाई दिया थी, सबके ख्याल रखत ही। अब घर में तो ठीक ही नहीं। बड़की जिज्जी, हम तो सुने हैं तोहार पतोहिया बड़ी सुंदर ही। गाँव में बहुत मनई हमसे कहे हैं कि बड़की जिज्जी पतोहिया बड़ी सुंदर ही। तो ना हो जिज्जी, एक दाई बोला दे, हमरहू सब देख ली तोहरे पतोहिया के, हमरहू तो देखी कितना सुंदर ही तोहर पतोहिया। हाय रे बाप रे बाप, ई का कहा थी दखिनहिया? कहा थी बोलाए दिया, अब जो बोलाए देब ना, यस के विषैला पाद मारी कि यह रहत नाई बनी। पाद पाद के पूरा घर गन्हवाए दे। ऐसन होई कि यहाँ से अनपतन भागी जइहैं। पदनहिया बोलाए कि ना बोलाए, कुछ हमरे तो समझ में नहीं आवत है। हाय रे मोरी मैया, लागत है आज पदक्कावा हमार बेइज्जती करवाए के रही। अरे जिज्जी, पतोहिया के अपने नमवा सुनते काहे मुँह हरियन कइली उदास कइके? ना देखावे चाहत हू का जिज्जी अपने पतोहिया के तू? दादा रे दादा, बड़की जिज्जी हो, तोहरे पतोहिया के वजह से कुएल है। तो सकलिया कितना सुंदर हुई जिज्जी। अरे अब्बा कुल पानी पानी होइ जाई। अब्बा पता चल जाई कोयल के आवाज हुए कि कैसन हुए। अब्बा जहाँ पदाई की से पुआए पाए ठुस ठुस भुर्र भा फिस फुस। पी पू पा ना कहि के नाई पादत, बहुत भयानक पादली, भौं भौं कहि के मिसाइल पाद छोड़ेली। अब्बा तो हमारी इज्जतिया पूरा कचरा होइ जाई दादा। आवत हुई पदकड़वा, अब्बा हमार बहुत भारी बेइज्जती करी आज, बड़ी भारी बेइज्जती होई आज हमार, भगवान बचाए ले तू हमें। अरे बड़की जिज्जी, हम तो सुने हैं तोहरे पतोहिया कमरिया बहुत पातर है, लंबी चौड़ी ही, सुंदर ही, पढ़लो लिखलो ही, और कमरिया जैसे कटरीना कैफ के है पातर के। अरे हमार जिज्जी जल्दी बुला दे तू अपने पतोहिया के, देख ले हमरे। और तो नहीं तोहर पतोहिया बुलाई तब्बो। तनी फिर से बुलाओ तो जिज्जी। लियो, आई गई हमार पतोहिया, बुलावे जरूरत नहीं पड़ी। नमस्ते आंटी जी। खुश रहो दुल्हन, खुश रहो। बहुत नमस्ते पैलगी करत ही, यहाँ पाद पाद के मारिस हमार दिमाग खराब कर दिहिस। अब्बा ज्यादा देर नहीं लागी, अब्बा पाद पाद के तोहरो सबका दिमाग खराब कर दिए, सब में विषैला पाद मारी। अरे दादा रे दादा, हमें बहुत डर लागत है। हे भगवान, थोड़ी देर के लिए एकर पदवा बंद कर दियो, हमारी इज्जतिया बचा लो आज भगवान। भगवान, आज बेइज्जती ना कराए हमार। अरे बाप रे बाप, अक्को मिनट नाई रुक पाइस। पाद दिस, पाद दिस, भतार कटिया है बेगनी पदकड़वा। अरे अनन के देखो, मुँह बाय के बावले रहि गई दादा। जान गिन लागत है कि हमार पतोहिया पदक्कड़ है, पदनही है। ये जिज्जी, तोहर पतोहिया पादिसी, उहो से वजिया है, उहे पादिसी। अरे बड़की जिज्जी, ई तो हमरे सबके समनवे पादती ही से, एकरे तनको शरम वरम नाई है। और उहो तना तेज से, भों, भों, भों। अरे दुल्हनिया, तोका पदही रहा जो, तो फुस से पाद दिए होते। भों भों कहि के का पाद जरूरत रहा, ठुस से पाद दिए होते, फुस से। दुल्हनिया तो ऐसे लागत है बम फोड़ दिस बम। ऐसे लागत जैसे कौनो चीज दगेगा है, धा, ऐसे भों, भा, भों, भा। अरे जा ये ललका, जा दखिनहा, हमार दुल्हनिया नाई पादिसी। उ तो एक ठो पिलार पाले हन घर में ना, उहे पादिसी, बहुत पादत ही भुआ, भुआ, भुआ। या बड़की जिज्जी, हमरे सबके उल्लू बनावे के कोशिश ना करो, हाँ। हमरे जाने था, तोहर दुल्हनिया पादे ही। और जा ये हमारे जिज्जी, तू अपने पतोहिया कोनो ढंग से ना सिखायो का? हमरे सबके ऐसन पतोह होतिन ना, तो मार मार के इनके लीद पथरी गुर्दा कुल निकाल लिहा जात। ऐसन पतोह हुआ नी कि भुआ भुआ पादत में सलाह बम फूटा था कहूँ। देखिए, आप लोग गुस्सा क्यों कर रही हैं? मैंने पादा ही तो है, किसी को गोली थोड़ी ही मारी हूँ। हाँ, ये मोरे मैया, तोहरे पाद से ना गोली का मनई मर जइहैं। गोली से तो नाई मरिहैं मनई, लेकिन तोहरे पदावा से जरूर मर जइहैं, इतना विषैला पाद मारत हो जाऊँ। इतना जहरीला तू पाद पाद लियो। का जानी कैसे हमार बड़की जिज्जी तुहे बर्दाश्त करत हिन, और तोहरे पाद के बर्दाश्त करत हिन। यही तोहर पाद सूंघ सूंघ के कैसे रहत हुई हमार बड़की जिज्जी। बाप रे बाप, ई तो बड़की जिज्जी जान पइहैं। इतनी पदनही पतोहिया ले आइन दादा कि हमेशा पदबे करती भों भा भों भा भा। हम तो बारवा से घर में जैसे हलन तब्बे हम्मे गन्हात रहा। तो यह सोचन हम कि होइ सकत है घरा और ना पोछे पाछे आज हुए, यही नाते गन्हात है। ना जानत रहे कि बड़की जिज्जी घर में तोहरे जैसन पदनही पतोह है, जौन हमेशा भुआ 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 हमेशा पादत रहेली। हे ललका जिज्जी, चले को तो चलो, हम तो जाइत है यहाँ से। अब हम यहाँ तो 1 मिनट ना रुक सकती, हमार दम घुटत है, इतना पाद में गन्हा, इतना विषैला पाद मारे ही। दादा रे दादा, का जाने कैसे बड़की जिज्जी यहाँ सांस लिए थे। चलो जल्दी घरे चलो, पदनहिया ही भुआ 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 लगा रही थी, हम तो बेहोश हो जावे ही। दोस्तों, वीडियो अगर अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कीजिएगा और मेरे चैनल पे अगर नए हो तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा। मेरे चैनल का नाम है प्रियल कार्टून चैनल।